हमारे जिज्जी चहिया कैसे बनाए है जिज्जी, नीक बा कि नाई नीक बा? नीक बा दखनहा, बहुत अच्छा चाय बना बा, एक नंबर मन के। अरे हमार जिज्जी नीक कैसे नाई रही, मने दखनहा चाय बनाए और नीक ना निकले तो ऐसन होई भी नहीं सकत। जा हमार जिज्जी सही सही बताओ नीक बा कि नाई, तारे ला वैसे हमार तारीफ कइ दिया थू। हिम दखनैया बहुत मस्त चाय बनाए है नंबर वन के। हाँ हे हमार जिज्जी, ई सावन में ऐसन मेर साड़ी लेवे थे हरा हरा जिज्जी के का बताई, देखे वालन के आँख फट फट जाई जिज्जी, निकल जाई। जिज्जी, हाँ, हरा हरा चूड़ी लेवे थे जिज्जी, जौन मेर चूड़ी लेवे थे जिज्जी के का बताई जिज्जी, इतने पूरा हीरा मोती जड़ा रही एकदम। हाँ, हाँ, दखनाई लेवा चला जाए, लेकिन जन गौवा मा आवत है बेचे, राम जाने भगवान जाने, कहाँ नीक नीक चूड़ी रखे रहा, कहाँ नीक नीक वादी ना देखे रहे ना। हमें मना कहत रहा, ई लगे लाई ली, लाई ली होतन तो, नहीं तो का बुलाए लिए होतन के आ जाए हमरे घरे। हाँ, तब देखे रहो जिज्जी तो बुलाए लेवे के रहा। लेकिन हम का कही दखनैया ललकी, हम कहन कि कभी बुलाए लेब तो हमके पसंद ना आई, लेकिन हमें का राम जाने भगवान जाने बहुत नीक लाग रहा, बहुत नीक लागत रहा। जा हमारे जिज्जी जा, मने बुलाए लेवे के रहा। जनते हो जब तहरे इतना पसंद नीक लाग गया रहा तो हमरे लोग के तो लगा ही जात जिज्जी। जब तुहे इतना सुंदर सुंदर चूड़ी पसंद आ गया तो हमरे लोग के आ गया जिज्जी। हाँ हो हमार जिज्जी, बुलाए लेवे के रहा। का बताई ललकी दखनैया, तोरा निमिर बोल के हमें और पछतावावत है और सोचे मजबूर कर दिया था कि हम बुलाए लिए होते न तो नीक रहत है। ललका दखना, ऐसे में ना बोला, नहीं तो हम का बताई। लैला चूड़ी, खूब नीक नीक सुंदर सुंदर हरा हरा सावन में। लैला चूड़ी, चूड़ी लैला चूड़ी, चाची लैला, काकी लैला, नानी लैला, नाना लैला, बूढ़ी लैला, बूढ़ा लैला, सब लैला चूड़ी आई के। अरे ललकी दखनैया, ध्यान से सुन, देख कुछ आवाज आवत बा। कौन मेर जिज्जी आवाज आवत? हमें तो कौनो आवाज नाई सुनाई देत जिज्जी। सुनबे तबे तो सुनाई दी, मने लागत कौनो चीज बेचे आए बा। लैला चूड़ी, चूड़ी लैला चूड़ी, सावन में हरा हरा सुंदर सुंदर चूड़ी लैला चूड़ी, चाची लैला, काकी लैला, नानी लैला, चूड़ी लैला चूड़ी। देखा, देखा ये चूड़िया वाला रहा, हाँ, चल, चल, जल्दी चल। नहीं तो अब चला जाइए, अपन अपन चाय पी, जल्दी जल्दी चला। जा हो हमार जिज्जी, तार कनवा कितना सर्रा बा जिज्जी, तुरंत सुन लिहिस, तिनी भर आवाज आइस, हाँ, तुहे पहले पता चल गई जिज्जी कि कुछ बेचे आए बा जिज्जी हो। कहानी नहीं है, तोहर कहानी बहिर नहीं है, हम बिल्कुल चीजिया सुना थे कि काव खट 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 होत बा मकुल, हाँ, कुल चीजिया हमें पता चल जाता है, हाँ। तनन के सिर्फ फनवा देखत देखत सुनत सुनत अगर आवाजिया हुए कुल दिखाई देता है और कुछ कौनो बाहर वाहर के भीतर के आवाज नहीं सुनाई देता तनन के। हाँ, चल अब चल, चल जल्दी पी चाहिए। अच्छा चला हमार जिज्जी पी लेना चाहिए, जल्दी चला नहीं तो चल जाई ठेलवा वाला। हाँ, हाँ, चल दखनाई चला। हाँ, हमार बड़के जिज्जी चला। चूड़ी ले लो चूड़ी, हरी हरी चूड़ी ले लो, सावन में पहनू। दीदी ले लो, काकी ले लो, नानी ले लो, चाची ले लो, चूड़ी ले लो, सब जनी आज चूड़ी ले लो, नीक नीक सुंदर सुंदर। जे पहनी उ पछताई और जे ना पहनी उ पछताई। हाँ, चूड़ी ले लो चूड़ी। का चाही भौजी लोग? अरे भैया, तू जौन मेर पूछत है, ये जैसे चूड़ी के अलावा और कुछ रखे हो, का चाही कहत है? मने चूड़ी देखे है, चूड़िया तो लेबा और का लेबा? अरे हाँ, हमार बहनी, मतलब कि जैसे कि बहुत मेर चूड़ी बा, बहुत प्रकार के बा, कंगन बा, चमकौआ चूड़ी बा, सिंपल चूड़ी बा, बुढ़ियन मेर चूड़ी बा, जौन मन कहे उ पहिनो। देख के हरा हरा खूब नीक नीक सुंदर सुंदर चूड़ी लाए है आज हम, बिछ बिछ के लाए है। आधा तो बिक गई, इतना बचा बा। हाँ, ले लो चूड़ी, हाँ, ले लो। अरे भैया, दिखाइबा चूड़ीवा कि वैसा नहीं ली, बताओ ये। लो देख लो बहिनी, ये तो बा, ये देखो, ई सही बा। लोग ला भैया, देखी तो कौन मेर बा। और हमारो के? ये रहा का जीजी ठेलवा वाला? हाँ रे ललकी, ये रहा, बड़ा सुंदर सुंदर चूड़ी नीक नीक रखे रहा दादा। नीक ना बा चूड़िया ललकी, बता तो। हमें तो बहुत नीक लागत बा, जौन हमें दिए बा, राम जाने भगवान जाने, मना कहत बा ये हम लाई ली, हमरे ऊपर नीको लागी बहुत। और हरा हरा साड़ी ये कलर लेब कि औरत देख हम खिले एकदम, हाँ, हारे में के लेब हरा हरा, काने में के लेब, नाथनिया लेब हरा हरा, कुल चीज लेब, बिंदियो लेब हरा हरा, हाँ। हाँ, हमारे जिज्जी, हमहू के बहुत नीक लागत बा जौन हम लिए ही जिज्जी हो। का बताई, इतना सुंदर, इतना सुंदर लागत बा जिज्जी कि हमार मन का तो ई लग्गे लाई ली, चाहे कितना दाम एकर दे देम। आ जिज्जी, हमहू हरा हरा साड़ी ई मेर लेब, एकदम कलरवा एकदम ये मेर गोल्डन टाइप रही हल्का सा। और राम जाने भगवान जाने जिज्जी, काने वाने में का कुल चीज रहे मैचिंग वैचिंग के, हाँ, नखुनी उखुनी, बिंदी उंदी कुल लाई लेब, हाँ। आ जिज्जी, हमार चूड़ीवा देखा जिज्जी, कैसा लागत है? हाँ, ला देखी दखनैया तो। ला देखा हमार जिज्जी, देखा कैसा बा हमार चूड़ीवा। हाँ रे दखनैया, बड़ा नीक बा चूड़ीवा तोर रे। सही में जिज्जी, तारो कोनो कम नाई बा जिज्जी, एकदम मस्त लागत है जिज्जी, बड़ा मस्त लागत है ललका जिज्जी के, बड़ा मस्त लागत बा, हाँ। चूड़ी ले लो चूड़ी, हरा हरा सावन में पहनने वाला, दीदी ले लो, काकी ले लो, बहिनी ले लो, चाची ले लो, सब जने आके चूड़ी ले लो। अरे जिज्जी, हम ये जौन चूड़िया दिए है ना, ये हम लेबे जिज्जी, बड़ा नीक लागत बा जिज्जी, बहुत नीक लागत बा, का बताई। का बा भौजी ले, का लेत हो तारे सब जनिया? हे गुठला बहिनी, ये चूड़ी लेत रहन हरा हरा सावन में पहिने खातिर, देख नीक लिया है कि नहीं? आओ हमार जिज्जी, बड़ा नीक पसंद आए चूड़िया हमार कि नाही? पसंद आइ हो तो पैसवा हमें ला दइ दे भौजी लोग, तो हमहू जाई, देर होत बा घर आए बहिन। हाँ, हाँ, ले ले भैया पैसवा। केतना भे भैया पैसवा? तीनों मिला के 100 रुपया भे तारे सबके, हाँ। अरे हम तो पैसवा भूल गए, दखनाही दे दे तो पैसवा। चला हम घरा दे देब तुम्हें, हाँ, दे दे पैसवा। हाँ जीजी, देत हई। हे ले भैया तार पैसवा। हाँ ला भौजी, दे दियो।